अच्छा जाइत है, घोराइ दई जाए। अब कहाँ चली गई जौन है कि चमेली बहिनी? खाइ ले बिटिया, खाइ ले। अबे, अब जौन जौन कहिया बनवाइ दिया पतोहिया से। हाँ अम्मा, खाए खातिर त उबे भएन, हमार लड़िकवा कहत रहे कि चलो माई हुआँ बनाए के धरे होई, खाई चला नीका नीका। चला आइ गए लड़िकवा, अरे धुंधा दई के गए तोरी माई, खावा। हाँ अम्मा, हम तो धुंधा खाबे। आओ, आओ भैया, आओ बच्ची, आओ खावा। चला पूरा खाना बनाए बनाए के धरी दीन है। अब हमहूँ अपने नैहरे के तैयारी बनी, जाई खिचड़ी करी आई। तई रंग लगाई लई त जाई। ए बड़कई जीजी, रंग हुआ था तो थोड़ा दई दे तो नैहरे जाए का लगाए के। लइके का जाई, हाँ, बैठ के ठीक घोरे में खोरिया मइहाँ लगाई लिए बैठ के तहूँ। हम सोची तुम चली गई होइहो बहिनी, अबे तक का तुम गावे नहीं भइउ। ए बड़कई जीजी, अरे बच्ची मंझिला तू हियाँ बैठी हम। हम तो आन ना रंग मांगे बहिनी, जाई जाए अपने गोड़े में लगाई ले तो जाई नैहरिए। अब बिना रंग के बहिनी सब सूना लागत है। तुम बता छोटका, तुम काहे खातिर नहीं आयु? हे बड़कई जीजी, हमहू रंगई मांगे आन, हम कहन को खरीदे जाए दुकानी पइहाँ, आ तुम तो लगा के जातुए हरदई नैहरे, तोहरे पास न मिली, कहीं के पास मिली, खातिर हमहू चली आवा। चलो आई गए ना दुई जनी, अब चुप्पे यही ठाई बैठी जाओ, आ दुई जनी सथवे लगाई ली हमरे साथे। ए बड़कई जीजी, ऐसे थोड़े रंग लगावे में मजा आई? अरे कुछ गाई बजाई दे तू। हाँ, तब इन्हें सज धज के नैहरे जाए मइहाँ बढ़िया शौक सिंगार करके मजा आवत है। तुम गौनई गा, हम तोहरे लगाई था। अच्छा, रंग के लगवही गौनई सुने का है। हाँ बड़कई जीजी, यही तर के त्योहारन में तो मौका आवत है गावे बजावे के। गाओ, गाओ बड़कई जीजी, गावा, हम लगाई थे। गा बड़कई जीजी, देखा छोटकी रंग लगावे लागी। छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हाँ, छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हाँ, ढोलक बजावे, कोई मंजीरा बजावे, कोई मंजीरा बजावे। हाँ, ढोलक बजावे, मंजीरा बजावे, मंजीरा बजावे। थाली बजावे लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हो मेरे भैया के घर में भतीजा हुआ। कलुआ के महतारी। का है? अरे चलिहे कि ना चलिहे? वहाँ गाड़ी वाड़ी स्टार्ट करके हम साफ सफाई करके हम गाड़ी स्टार्ट कर दीना। तो अबहिन बैठिया रंगई चिरैया काटा थी। हम कहेन रहे कि बड़कई जीजी खिया जाई थे रंग मांगे। मांगे तो जीजी कहिन हिये लगाई लिए जैसे हुआ जैसे हिया। ती 2 मिनट बैठ गए ना, बिना चिरैया काटे थोड़े चली जाबे। अबे बड़कई जीजी चिरैया काटी फिर अपने काटब तो आऊब। तो ठीक है, तुम आज चिरैया काटे, होइ गई तुम्हें हियाँ खिचड़ी। ऐसे कैसे खिचड़ी होइ गई? खिचड़ी तुम नहीं तो है माछी करई है। एक बात कान खोल के सुन लिया, हमका ज्यादा धमकी ना दियावा करा। हाँ, नहीं बहिन, तोर त्योहार बहिन अच्छे से हम जगाई दिया भाई। का कहे? हमार त्योहार जगाई है? हैं? मर के देखो, औकात है तो हमारा की? मारो तो तुमका हम बताई फिर। अरे, ई का करत छोटकी, त्योहारे के दिन लड़ाई करत है? जा वैसी छोटकऊ तो हूँ, आई जात हुइया मुँह उठाए के। जा बच्ची, हमरे ना काटो चिरैया रे, अपने काटो, आ काट के बच्ची निखारत जाओ, नहीं तो बहिनी फालतू मइहाँ लड़ाई दंगा करी हम। मइके मइहाँ नैहरे मइहाँ अपन करिया खिचड़ी। अरे बड़कई जीजी, मर जाओ कि 2 मिनट केहू के लगे बैठी जाई, तुरंत आ जाइए मुँह उठाए के। अगर मान लिया 2 मिनट लेटे होइ जाए चले मइहाँ, तो कौन केहू जाए रहे, अपने नैहरे तो जाए रहे ना है। हमका छाड़ के तोहिका लौटे के, तोरे नैहरे में हमका खिचड़ी नहीं करे, समझी कि नहीं? जनित बड़ा ससुररिया मइहाँ कतनी हमारा मान सम्मान होत, स्वागत होत। ऐसे के निहारत है तो तुमका हम बताई, कैसे मान सम्मान नहीं होत है, हैं? ऐसे के निहारत तो बताई। का मान सम्मान होत है? का करे तोहरे नैहरे वाले कौन मान सम्मान कर दिया थे, हैं? जा तो एक गिलास चाह तक का कौन नहीं पूछा था, उनके दूधे खतम होइ जात है, उनके भैंसिन छुटाए जात है। हाँ, तो जब भैंसी एक दुई बार गए है, जब छुटान रही तो कसक चाह बनाई दिए, हैं? हरदम तोहरे भैंसिन छुटान रहत हमें नैहरे के री, हैं? मोल लावे को जाए दूरी दुकाने है, मान लिया एक दो दिन नहीं चाह बनी गए है, पानी तो मिला तुमका, बतासा लड्डू गुड़ तो मिला है भाई। देख लिहा भौजी, सुन लिहा, आजकल बतासा लड्डून का जमाना रहिगा, हैं? इहाँ स्वागत सम्मान यही तना कही तो कि कौनो स्वागत सम्मान नहीं होत है। इनके नैहरे का ना जाई, स्वागत सम्मान नहीं, चार ठई डेलैया में बतासा लाई के पानी रख दिया है, ना तो चाह से मतलब, ना पकौड़ी से मतलब, ना नमकीने से मतलब, ना बिस्कुटे से मतलब, हैं? मजाल की कुछ मिठाई सिठाई ले आवे, दई दिए कि दामाद आए हैं, तने दिन पर तो लाओ, कुछ पकौड़ी सकौड़ी बनाए लई, मिठाई सिठाई ले आई, इही तना स्वागत सम्मान होत इनके नैहरे में, इही तो हमार जाए का मन नहीं करत। आ जौन इनके भाई भाई करा है, मजाल की हमारे लगे 2 मिनट बैठ के जौन है बोल बतलाई लिए, खाली राम जुहार कर लिया है, बस निकलते बनी है, जैसे हमारे कहूँ आंधी के परे बैठी आए हैं। हमारा तो आखिर मान सम्मान है, इज्जत बेइज्जती है, हैं? अरे भइया छोटकौना, तो अपनी भौजी से का कहत है? हैं? तोरी भौजी के नैहरे में हमार खुदे कौनो स्वागत सम्मान नहीं होत है। जौन बड़े बड़े नाते रिश्तेदार के जौन है कि आवत ही बहनोई, जौन पैसा वाले अमीर रहत, उनकी खातिर तो चाह पकौड़ी बनत है। हमरी खातिर खाली डेलैया में यहाँ गुड़ और पानी लाके रखी दीन जात है। हैं? तोरी भौजी के नैहरे में इतना हमार स्वागत सम्मान होत है रे, उसे का बतावत ही? का कहत ह तुम? शरम तो ना आवत है अपने ससुरारी के बेइज्जती करे में यहाँ अपने छोटके भाई उनके सामने, जौन भैया उनके सामने? कई बीत का स्वागत सम्मान चाहत हो तो तुम कई बीत का स्वागत सम्मान करवाई, हैं? फोन करके महतरिया से बताए दई थे कि आज खिचड़ी करे आई थे, इनका जौन है घिउ मइहाँ मुँह डुबोए दियो है, माठा बरा मइहाँ हुनी लिया है। देखे रे छोटकौना, देख लिहा अपने भौजी के बोल, हैं? तो वही से बतान जुटा है, हैं? इके नैहरे में खुदा ही तना हुआ था। ए बड़का जिज्जी, ई सब जने तिनी के ज्यादा इज्जत मान सम्मान ससुरारी में पावत ही। अब की अपने अपने नैहरे में सब जने कह दीन जाई कि अब की अच्छे से, अच्छे से इनका ऐसा स्वागत सम्मान करो ना कि जिंदगी भर याद रखें। पिंकी के महतारी, चलिहे ना का अपने नैहरे? अब तुम कहाँ से टपकी पारिया हो, आय? रह जाती, चिरैया काटी तरह ना बा, चिरैया नहीं काटी बानी, ये लड़ाई दंगा शुरू होई गई पंचन का। अब काटी लाई चिरैया तो आई। ये घंटा से हम पैंट भूसट पहिरे, जूता मोजा चढ़ाए बैठ दुआरे बनाई थे, हैं? हम पागल हैं ने? तुमका छोड़ आए तोहरे नैहरे, तब आए कि हम यहाँ पार्टी का इंतजाम करी। भाग तो छोटकी तो इनका बताई हम फिर। का कहे? पार्टी के इंतजाम करी हम? पार्टी के इंतजाम कैसे करी हम? हमारे साथे चला, खिचड़ी करे, आ हमारे साथे जही हम लौटी, चाहे 2 रोज रही नैहरे में, चाहे 4 रोज रही, हमारे साथे रहे हमारे नैहरे में। जही आई तही हमारे साथे आयो। यहाँ रुके तुमका कौनो जरूरत नहीं पार्टी पूटा करे, समझ गयो? आ नहीं तो फिर अगर तुमका ज्यादा सनक सवार है, तो हम जाबे न करी कहाँ नैहरे, कर लियो फिर अच्छे से पार्टी। अरे बाप रे, पार्टी के बेकार हमारे मुँह से निकल आवा। अच्छा चल तो नैहर चल, चल तैयार हुआ चले फटाफट। हाँ तो हम चिरैया काटी ले तही उबे। जाओ लड़िकवन का यहाँ तको जानी है भाई, कुकुरी बिलारी आई है, लड़िका हुआँ अकेले बैठी। जाओ। आ तहूँ जा कि तुमका अलग से बतावे को पड़ी। बस चिरैया काटी ले तो चल भाई। आ तहूँ चले जा कलुआ का बापा कि तुमका अलग से हमका बतावे न्योता दिए का पड़ी। हम कह दी ना चिरैया काटी ले तो चल भाई। हाँ, आ जाए तो तुमका परबई करी, नहीं हमहूँ फिर अच्छी वाली मेहरिया आहिन। चल भैया, ई ससुरी मनिहै ना कंजड़नी। मोटका जल्दी तैयार होइ जाओ, नहीं हम प्लान तुम्हार जौन है ना कैंसिल कर दिया, बैठी रह जाओ मोटका। कैसे प्लान कैंसिल कर दिया है? आई तोहरी बहिनी, तोहरी बहिनी खातिर सबेरे से हम बनाए चुनाए दीना है, सब कुछ बनाए चुनाए के रखी दीना है। आ हमार प्लान कैंसिल करियो ना, तो जान लियो ई घर का जौन चौका, बर्तन, रोटी, गोबर, करकट सब हुआ था ना, तो फिर कर लियो तुम आ तोहार महतारी। हाँ, जौन पूरा नौकरानी है से लागी रही तो पूरा दिन। अगर हमारी खिचड़ी खराब भई तो। अरे दादा, दादा, मोटकी तो गुस्सा आई गई। अगर ये गुस्साई जाई तो घर का काम को करी? अरे हमार डार्लिंग, तुम अच्छे से तैयार हुआ, चाहे 1 घंटा लगाओ, चाहे 2 घंटा लगाओ, ससुरारी में जौन मिली हम प्यार प्रेम से खाई लिया, ठीक है? चलो अब हमहू ती धोती कुर्ता उर्ता अपन पैंट बुसर्ट उर्सट प्रेस कर लई। बड़ी जल्दी लेन पाई गयो। चलो भैया। चला बड़कई जिज्जी, रंग वंग लगाई लीन जा, सारा दिमाग मार खराब कर दिहिन। हाँ, चला बड़कई जिज्जी लगाई लीन जा, नैहरे मइहाँ बरा बनात होइहैं कि कब अइहैं, कब अइहैं, बहिनी बिटिया खइहैं हमका। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। भौजी नमस्ते। अरे बहिनी आओ। जीजा नहीं आए का नंदा रानी? आए तो हैं, दुआरे अपना मोटरसाइकिलिया खड़ी करा थी। अरे आए गए नंदोई जी, आओ, आओ जीजा बैठा आए। का भौजी अबहिन तक का झाड़ुए लागत तो? अरे हम तो जानी भौजी बरा बरा उल्टती होइहैं। बस शुरू होइ गए उता कहीं है। खाए पिए के बात करब, जैसे लागत निराहे है, कब इनके घर में बरा नहीं बनत, मने यहाँ सोचत होई, हैं? पेट निखारे घूमी रही का नहीं दिया खाती कि थोड़ा पेट वेट कम कर लिए, बरा खाई है बड़े। अरे जीजा बनिहैं काहे ना बरा, अबे संझा तई बनिहैं, तुम पंचे थोड़ा जल्दी आए गए जीजा, अबे तो लड़िकवा हमारे सब खिचड़ी नहीं खात ही। अरे भौजी खाए के आए सब बरा बरा, का हुआँ बनाए नहीं ना। काहे झूठी बोल तू, कहाँ बनायो बरा बरा? चुपाए रहा तई तुम, लंबी लंबी हमका हाँके दियो। अरे नंदरानी खाए आई बरा बरा त कौन जरूरत फिर बनावे का? हम तो तुम्हारी खातिन बनावे जाइत रहन, लेकिन अब खाए आई तब छाड़ा रहाई दियो। अब हम तो खिचड़ी बनउबे भयन, संझा तई अपन फिर सब्जी रोटी वोटी कुछ बनाए लीन जाई। लियो, जौन बनावे वाली रहबे भाई, वहाँ बना बनाई है के कहे से झूठी जौन बोला करा नंदरानी। अरे भौजी ना बनाए, का करिहा बनाए के? सब्जी रोटी बनाए लिए बहुत हुआ है। अरे हम तो रामदाना की धुंधिया, तिल्ली की धुंधिया, मूंगफली की धुंधिया, सब काहे धुंधिया, चौरे के पेड़ा, सूजी के पेड़ा, बरा, फुलौरी, कढ़ी, पूड़ी सब बनावा है। हमार नंद आई, उनहु खवावा, हमहु खावा। आ तोहरे नंदोई खाइन, लड़िका खाइन, सब कहू खाए पिए चकाचक है। बस जौन अपन बनाए होई है, अपन खाई लीन जाई बनाई है। हाँ, परेशान होए के ज्यादा कौनो जरूरत नहीं। नंदोई उंदोई के बारे में ना सोचा, ई सब खाए पिए टन्न है। बतावा भला, कुछु बनाइस नहीं सबेरन से, खिचड़ी खाली छाँड़ दीस। अब लंतरानी ततनी लंबी लंबी हाँके कि पूछो ना। अरे जनतू है, तोहरे नंदोई सब सर सामान सट्टा लाए के धर दीन, सब बनाए खाए के आना। अरे नंदोइन जी बढ़िया है, हमरे घरवा तो चार दिन जब तक कहो ना समनवा नहीं आवत है, तो कहाँ से बनाए लई नंदरानी? चला छुट्टी पावा, नहीं सोचित रहन कि अइहा तो मंचे तो खर्चो खराबा लागी, अपन 1000-2000 कहिया अपन सब्जी रोटी में काम चल जाई। भांटा लागी है बगल वाले खेते में, वहाँ टूर लावा जाई, संझा कहिया चाहे अपन भरता बनाए लीन जाई, चाहे सब्जी रोटी बनाए लीन जाई। हाँ, हाँ, भौजी, काहे नहीं? चलो, भीतरे बैठा, चल, अच्छा। आओ, इनका दे दिया, तई अपन नंदोई कहिया अपन पानी पत्ता पी लिए, आ पी के अपन ई जवार हैं। हाँ, हाँ, काहे नहीं? आओ नंदोई जी, पानी वानी पी लियो, चार ठे बतासा धरे खाई लियो। यही त हमका ससुरारी आवे का मन नहीं करत, जौन यहाँ हमका खराब लागत कि एक कुल्ला चाह तक का ना पूछी हैं कि चाह पी लियो, चार ठे बतासा पानी दे दिया हैं। का भौजी, तोहार भैंस वैंस छुटान है का? अरे, उ का है ना नंदोई जी, भैंस त लागत है, मुदा दूध है डेयरी पर का सब चला जात, चाहे कहिया नहीं बचावा जात, वही से खर्चा पानी नंदोई जी सब चल जात है। अब चला ना भौजी, का परेशान करत हो? जैसे लागत कबो जिंदगी में चाह नहीं पीनी। चला भौजी, परेशान ना हुआ, चाह तो हमरे यहाँ प्योर दूधे का बनत है, उ ऐसन कहता है नंदोई जी। हाँ, अपन अउबे दो चार रोज हम कहन रही लई, अपन लौटी जाई, इनका चार ठे बतासा दे के वह पानी दे के पकड़ाई दे, पी लिए चले जाए। आवा नंदोई जी। अम्मा कहाँ है? आ भीतरी है, ओनाती तो है सबेरे से तुमका। अच्छा ये कलुआ के महतारी, ले बैग पकड़, हम ना जाबे भीतरी उतरे, हमका कौनो जरूरत नहीं बतासा चार ठे खाए पानी पिए कहिया, हम जाई जाए। अरे चलो नंदोई जी, चार ठे बतासा तो खाइन लियो। नहीं नहीं सरहा जा, हम बतासा तासा ना खाबे लियो, हम जाई जाए। हाँ जा तो नहीं जात, लड़कन बच्चन का ध्यान रखियो। हाँ, बड़े चाह पियैया बने। आ जाए अपने आप, हम आने वाने बनाऊ भाई। का काहे आने नहीं है? फोन पर फोन करके हम गड़िया कर लिया जल्दी आने नहीं है। हमार नंदा है, हमारी नंदा भैया नंदोई जी, आवत त तुमका परबई करी। इके नैहरे वाले वही तनके कंजड़, यह कंजड़। चलो नंदा रानी आओ। खाए ले बिटिया, यही धुंधा बनी है, खाए ले। हाँ अम्मा, काहे ना खाए ले अबे। अच्छा त सासू अम्मा हम चली थे, ठीक है? कहाँ चली हो, दमाद बाबू हैं, अब आए हैं तो रुका, अपन खिचड़ी उचड़ी करके जाए अब फिर। कहाँ का जाए के नाम लिया, हैं? जाए के नाम ले लिया, हम वहीं से कह के आए हैं कि जय दिन हम रहबे पर नैहरे, वही दिन तुमका रहे के पड़ी। हियाँ से जइहाँ वहाँ पार्टी सार्टी करिहाँ जाए, हम बताए दी ना, कहूँ जाए के नाम ना लियो, चुप्पे चाप बैठी रहो हियाँ। ई तो देखा करो कि हम कहाँ बोली रहन, कहि के आगे बोली रहन, हैं? इज्जत बेइज्जती हमारी है, हमरे ससुरारिन में यहाँ, जौन है अपनी महतारी के सामने ये भी तो बोली रही, शर्म नहीं आवत है। अरे भैया, जब कहा ना मनिहा मेहरिया का यहाँ हमारी बिटिया का, तो का करी फिर यहाँ इज्जत बेइज्जती थोड़े देखी। अच्छा सासू अम्मा, तुमका तो समझावे के चाहिए अपनी बिटिया का, अपनी बिटिया की तरफदारी करतू है। अरे ई काहे करत रे, हैं? मरी है का सबके सामने हमका, हैं? हमका पूरा लड़िका समझे है, अबहिन इठे लतियाए दिया, अब हमरे गुस्सा आई तो। अच्छा, तू हमका लतियाई हो? आओ, आओ लतिया के देखा तो हम तुमका बताई। अरे वाह, नंद नंदोई में लड़ाई छिड़ी गई। हम जब तक नहीं बोलित रहन, जब तक नहीं बोलित रहन, हमका पूरा लड़िका समझी रखी हैं। अच्छा छोड़ दे पिंकी के बाप हमका, सॉरी गलती हो गई, अब ना कुछ कहा, जा पार्टी सार्टी कर ले जाए। अरे वाह, आज नंद के कुटाइन होइ जाते अगर सॉरी ना बोल देती तो। चलो, पार्टी सार्टी करे के परमिशन मिल गया, अब हम चली था। जा, जा, तुमसे हम हुआं निपटबे आए, जा, जा। वही का मार एकर हाथ दू चार ठैया, हैं? शेरनी के बेटी आए, शेरनी के, हैं? बूढ़ा यहाँ सहूर सिखाए अपनी बिटिया न कहिया, ठीक है? का है सहूर सिखाऊ बे, हैं? हमार बिटिया है, कौनो ऐरा गैरा के ना बिटिया है, समझ गए हो, हैं? सुल्ताना देवी के बिटिया है। बुढ़िया टुढ़िया नहीं के, जब जब हाथ लड़ाई कई कई के लड़ाई करी करी के हिया हमरे खोपड़ी पे हिया इतना हुआरा भुजती है, कब दुई बात सहाय कहिया सबर नहीं ना कि सही जाए दुई बात। ई त हमार खोपड़ी फुहारा भुजती है बूढ़ा, तुम तो बैठी रहती, बनावे खवावे हमका परत है। चली जा चुप्पे बना जा खाना वाना, नहीं तुमका बहिन बताऊ बा। ए बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लियो, खाना वाना हम ना बनाऊ भाई, जे आई बना बना खात जाए, हम जाए जाए अपने नैहरे खिचड़ी करे। देख लिया अम्मा, इही खातिन बलाए रहे कि हम अपने हाथे बनाई खाई। अगर हमका अपने हाथे बनावे खाए का रहा, तो हम का करे खाए ना अपने घर में ना बनाए खाए लायक। मनसावा से हाथ धोएन, लड़ाई करके उनका पठाई दिन पार्टी करेगा, आ हियाँ जौन है कि भौजाई से हाथ धोएन। अब उतरि जा मोटका, तोहार गाँव आइ गवा है, वहाँ बैठी हो लदी। अरे का उतरि जाई है? अब गाँव आ गवा तो तीन दुआरे तक का पहुँचाई दिया। रस्तवा में यहाँ साइकिल पंचर होई गया है, वहाँ में यहाँ आधे दूर तक का हमका पैदल चला चला हमारे ऐसे ना पाँव पिराए लागी। आ दुआरे तक का ना लेके जाइए तो हमारी महतारी अब चिल्लावा करी तुमका। हम महतारी अब देखी तो कही कि हमार बिटिया का पैदल लावत हो। मोटका ऐसा सजी संवरी जैसे लागत कौनो हुआँ नेवता खाई जाती हैं। खिचड़ी करे जाए नहीं मारी, पहिरे हैं मंगलसूत्र, पहिने गुच्छा, का कहत है, बेसरी पहिर के जाए रहे खिचड़ी करे। हाँ तो का भवा, सजी संवर के ना जाई, ऐसा ना चली जाई कबाड़ी बनी के। किंचा पहिर ओढ़ि लिया कहूँ का तैयार होई जा, मरजाल खुश होई जाए कबऊ। मरजाल खुशी मन से लइके चलाई, पहिर ओढ़ के देख लिया है, तिनका पार्टी नेवतन खाए में यहाँ खाली पहिरा ओढ़ जाते, त्योहारे मनई चीज बत्ता नहीं पहिनत है, हैं? गाड़ी धरे खातिर बक्सा मिली है, का जानी कही बीत के मनई हमारे। सैया संगा नाही गुजारा, बलमा आवारा निखरे गए हो। सैया संगा नाही गुजारा, बलमा आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बापा लुभाने। हाँ, देखे नहीं घर और घराना, बलमा आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलमा आवारा निखरे गए हो। देखे भैया बाबू बहिनी लोग कैसे सुनाए रही हमका, कौन कमी बताओ, हम्मा कौनो कमी है? हाँ तो का कमी नहीं ना, राती राती भर जौन है कि खेला करत तास, बैठे अपने यार दोस्तन के साथ 12-12 बजे, 1-1 बजे रात तक के घरे तिरात है, बतावत हम्मा कौनो कमी है? हो अपने सासुरिया के हलिया का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया। अरे पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। हाँ, पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। सासु कोरवा मा बैठावे, का बताई सखिया। अपने ससुरे के हलिया का बताई सखिया। अरे अब बस कर, कतनी बेइज्जती हमरे घर वालन के करी है, हमरे महतारी के हमारी। अब बस करी है, गाँव आ गवा, कऊ सुनी ले तो का कही? हाँ तो सुनाई दिया, भैया बाबू बहिनी लोग का सबका सुनाई दिया। कम से कम जाने तो कि हमरे घर वाले सब कहीं बीत के हैं। हम कबो कही तो नहीं बहिनी और आप लोगन से, लेकिन हमार जुआई जानत है। अरे हमार बिटिया मोटकी आए गए का? हे बिटिया, बड़ी ध्यान लगाई दी है आवे मा। सबेरन से रस्ता अगोरी थे, सबकी बहिनी बिटिया आए गई, हमार बहिनी बिटिया अबे तक का नहीं आई, हमार बिटिया। का करी अम्मा, पूछा ना हमारे ससुरे के हाल। सबेरा ऐसे नंदरानी आए के बैठी गई, दुई दुई जानी, उनके लड़िका बच्चा चार चार ठई, आठ ठई उनके लड़िका, फिर बनावा, खवावा, बासन भड़वा मांजा, चौका बासन करा, त कहूँ निखरे का मिला बहिनी। अरे त बनाए खवाए दिया रहा कि बसना चौका करके अब जरूरी रहा है। अब हमारी बिटिया बनाउबा खाउबा करे, अब बसना चौका करे का, एतना तोहारी नंद होरी नहीं कर सकती हैं? अरे पूछा ना महतरिया, पूछा ना हमरे ससुरिया के हाल। मरजाल की क्यों भला एक गिलास उठी के पानी पी लिए हमारी नंद होरी। हमका कहू नाश्ता पानी का अबे तक का नहीं पूछा, हमरे घर का बेइज्जती शुरू होई गई। चल बिटिया घर का चल, अब महीना भर हमरे लगे रही जा, कौनो जरूरत ही नहीं ना। का बताई अम्मा, का बताई, हम समझो अकच्छ होई गए अपने ससुरिया से। अच्छा, हम कहू पूछिया कि हम चली है, लौटी चली? का पूछे दामाद बाबू, हमार बिटिया वही नौकरानी की तरह काम करत करत मरी जात है। त्योहारन के दिन मरजाल के सबेरे सबेरे ले आवे, खिचड़ी बन के जुड़ाए गए, अब आए हैं जब जौन है कि सब खाए भाए घरी भर तब। इनकी बहिनिन के बनावत खवावत हमार बिटिया वही मैया कुताई जात है, लैले आठ आठ ठई लड़िका बैठती है सब जनी। बिटिया वही तनका, महतरिया वही तनका, दाई कराची है सब। दमाद दुआरे पर खड़ा, बूढ़ा लड़ाई लागी। बिटिया के टेंशन है इनके, दमादे के कौनो टेंशन नहीं। अच्छा तो ठीक है सासू अम्मा, हम जाइत जाए घरे लौटी जाइत। अब ज्यादा बौराओ ना, चले आओ, चले आए तो चलो, चाह नाश्ता कर लिया तो फिर जाए। आए बड़े सेखी झाड़े। चलो दमाद बाबू, बाबू भाई, भाई दुआरे पर लेता, चाह नाश्ता कर लेता जाओ। हमार बिटिया वही काम करत करत वही माँ झुराई गया हमार बच्चा। बाप रे, अतनी मोटी है बुढ़िया, कहिया इके बिटिया झुरान लागत है। देख लियो बहिनी होरी, इका कहाँ से ये झुरान लागत आप लोगन का? का करिहा अम्मा फिर, अब ससुरे में जनतू आई हालत, काम करे करे, चाहे ठंडी महीना हुए चाहे गर्मी, काम से कबो छुट्टी नहीं, खाए पिए के होश ही नहीं रहत। कहाँ खाना कई बजे मिलत, कई बजे नहीं, काम है, काम करत करत वही वही है अकुताए जा, शरीर पर ध्यान नहीं दे पाई अम्मा। ए बच्चा, अब एक महीना तोहिका हम भ्याजब ना, चाहे जौन होई जाए। हाँ, हम बिटिया के अपने खवाए पियाए के बढ़िया अच्छे से मोटी ताजी कर दिया तब भ्याजब। देख लिया बहिनी होरी महतारिन का जू। बाकी आप लोग बहिनी होरी कमेंट करके बताए खिचड़ी करे पहुँच गए कि नहीं। बहिनी होरी आज के फनी वीडियो कॉमेडी रही है, थोड़ा मस्ती रही, थोड़ा लड़ाई झगड़ा रहा, परिवार में ही इतना सब होता है। तो आप लोग कमेंट करके बताओ कि हमारा वीडियो कैसा लगा। बाकी हमारी जितनी यूट्यूब फैमिली है, ऑल फैमिली, सबका भैया बहिनी होरी जितने जने वीडियो देखत हैं, सबका हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी खिचड़ी। बढ़िया से खिचड़ी मनाओ और लैया धुंधा खाओ, खिचड़ी खाओ। हम तो अपने नैहरे आए गए लड़ी झगड़ के बहिनी होरी। हाँ बहिनी होरी, नैहरे का बात है बहिनी, दूसर रहा था। बाकी बहिनी होरी दिया जाओ इजाजत, तब तक के लिए बहिनी होरी मिले अब नेक्स्ट वीडियो मिला जाई। तब तक के लिए बहिनी होरी आपो लोग खुशियाँ मनाओ, खिचड़ी खाओ। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में बहिनी होरी। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।